का हो मलकिन, बड़ा रंगाई उंगाई के कहाँ जात हऊ? केतौ घूमे के प्लान बा का? नाही हो टिंकुआ के पापा, कहाँ जाई तोहके छोड़ के? टिंकुआ से याद आई, कहाँ बा टिंकुआ, कहाँ बा? पढ़े गवा नहीं, ओके पढ़े भेजू? रोज देखत है घूमत यहाँ से वहाँ, न त घरे पढ़त है, न त ट्यूशन जाता है, पता नहीं कहाँ घूमत रहत है। ओके बहुत जल्दी से बुलाए के ओके तैयार करके कोई स्कूल भेजे। बहू, ए बउआ, कहाँ है? यहाँ आओ, हे तोर पापा देख बुलावत हैं। स्कूल स्कूल जाबे कि नहीं? आओ नहीं त पापा गुस्सात हैं, बहुत मरिहीं। ई कुल तोहार जिम्मेदारी हउवे, तोहई आपन जिम्मेदारी देखे चाहे त पता नहीं तोहू का हमेशा मूड बनाए रहतू। अरे बुलौते तो है, देखा तोरे समनवा बुलावत ही ना, आवे तब ना। का मम्मी, का बुलावत है? का बात बा? पापा कुछ कहत हन का? अरे नहीं बेटवा, पढ़े ओढ़े जाता कि घूमबे करबे? आज का टाइम हो गया 8 बजे वाला बा। जा जल्दी से पढ़े, तोहार पापा बहुत गुस्सा करत हैं, जानत है ना? ठीक बा मम्मी, जात है पढ़े हम। हाँ, तो टिफिन लगा दिए हैं, बैग में डाल दिए हैं। जा पढ़े बेटवा, जा पढ़ ले, बड़ा होबे, अच्छा से नौकरी वोकरी के कमाबे धमाबे, ता शादी ब्याह के यहीं घरे रहबे तो का होई? कुछ ना होए जाए, लफंगाई मत कर, जा चुप मार के पढ़ाई। ठीक बा मम्मी, जात है। सुनत है हो, यहाँ आवा, पछवा का खड़ा है? का या, पछवा तो तोहरे हई, बोला। बच्ची के भेज दिया पढ़ाई, अब चला हम लोग खा लिया जाए, तब आराम किया जाए। हाँ, हाँ, चला खाना निकाला। अलख निरंजन बच्चा, ले आओ कुछ दान दक्षिणा के दो। राम राम बाबा जी। खुश रहो बच्चा, ले आओ कुछ दान दक्षिणा दो साधु बाबा को, और मुझे कहीं जाना है। हाँ बाबा जी, रुका मंगावत है। तब से त एक आखे गाना उना सुनावत रहा, मलकिन के अपने सहेज दी, जा ले आवई। मलकिन, जा कुछ ले आवे, चावल वावल या त गेहूँ वहूँ दे दे बाबा जी के, जहीं अपने अखाड़ा में। ठीक बा, जात है, मगर ई आवाज थोड़ा सुनी सुनी लगत है। कुछ नहीं, तोहार दिमाग खराब बा, तू जा लिया के चावल दे, जाई अपने घरे, अपने अखाड़ा में। तो ठीक बा, जात है, ले आवत है। तब से तो अपन रोके रहे, साधु बाबा को रोके रहे, जाए ना पावे। बाबा जी, आप बैठें और कुछ भजन उजन सुनावें। का सुनबे बच्चा? जवन सुना, भजन सुने चाह भजन सुनाई, कीर्तन सुने चाह कीर्तन सुनाई। बैठा आराम से, तब सुनाई। हाँ बाबा जी, सुनावें कुछ जीवन से जुड़ी रहस्य, कुछ ऐसन सुनावें जौने कि हमार दिल झूम उठे, बढ़िया चीज सुनावें। अरे बेटा, के हो? जोगी बाबा, जोगी बाबा तुहे बनेला जौन के घरे से बहुत सतावत होही, बहुत दिक्कत देत होही, यहीं से जोगी बन गए। कहो जोगी बाबा, आप कैसे जोगी बन गए? का पीछे के राज बा? हाँ माई, हमहूँ अपने घरे से बहुत बैरी होइ गया, वही खानदान से जुड़ा है जौन कि पूरा परिवार हमके बहुत सताए बा, यही से हमें जोगी बने के पड़ा। सुन माई, हम तोके पूरा कहानी बतावत हई। दुनो बिरनवा जोगी भइले चाची के करनवा, दुनो बिरनवा जोगी भइले चाची के हो करनवा। माई बाऊ के हर लिहले कन्हाई किसनवा। कि बैरी भइल मोर घर के खानदनवा माई रे, यही कारण दुनो भइन जोगी ललनवा माई रे। घर के चाचा और चाची दो लोग बचले और उनका नीयत खराब हो गया माई। ओकरे बाद माई बाऊ के मरते ही चाची रंग दिखावे, माई बाऊ के मरते ही चाची रंग दिखावे। अरे घरवा के पूरा कमवा ही हमने से करवावे। दिन भर खाली खटवावे ई दुई रोटी के करनवा, दिन भर खाली खटवावे ई दुई रोटी के करनवा। कि माई बैरी भइल मोर घर के खानदनवा माई रे, यही खातिर दुनो भइली ललनवा माई रे। अरे जोगी बाबा, बस करा, बहुत दुख भरी कहानी बा तोहार। ले यार, भिक्षा देने जाए, बहुत तकलीफ में है। हाँ माई, ऐसे जोगी सब थोड़ी न हो जाला। जेकरे ऊपर बहुत कष्ट पड़ेला, उहे जोगी बनेला। नाही अपन पूरा परिवार के छोड़े, अपने परिवार से अच्छा कहीं नाही बा है। हाँ बेटवा, ठीक कहता है, जे अपने घरे के खूब सतावल रहेला, वही जोगी बनेला। सबके बस के बात नहीं बा है। ले आओ बिटिया, जा दे दे। हाँ अम्मा, जाके देवे, दे दे, जाए अपने। ला बाबा जी भिक्षा, ला भिक्षा, और आप अपने अखाड़ा में जाए और हमन के आशीर्वाद दें कि हमन का पूरा परिवार सुखी रहे। दे ले आओ बिटिया, आपका पूरा परिवार सुखी रहे, समृद्ध रहे, ऐसे ही बना रहे। देहू बिटिया। हाँ माई, साधु बाबा के भिक्षा दे दी है, अब जइहे अपने घरे।